ए दोस्त, हटा। ए दोस्त। हम कहा थे बिल्कुल ना गरियावे, पूरा महतारी बहन कर, रुक जाए, हम ना रहबे अब। एक तो सामान करते हैं, गाली देते हैं। हाँ, रुक जा, ना रहबे बाबू। दैया काली मगर छिनार न मिलई मेहर। कुछ ना मनीषा, प्यार में इतना झेले के पड़ते, जानती है, हाँ? हाँ, हाथ गोड़ तोड़ दे, ओकर बाद करे प्यार में झेले के पड़े। एक दाँव तू यहाँ भाग चला। अरे गोदाम खाए की सियाला। हाँ। गरिया आवत, हाँ, ये रे, तू आ, अरे। आराम से भौजी। अरे रुका, बड़ा हाल गुलाम बाटे का। बियाह पहले मुड़वा फोड़ डलबू। अढ़ाई के का? एक काम कर, नहवाए दे दुई दाई। अरे भैया, मर गया। अरे अबे, हम पहली पहली बार बियाह करते हैं अपन। मैं तो वैसे नहीं बात कर रही, गंदा करे क्या? रोक ली। हाँ, बता। नेक देवरे होशियारा रहू। चुप रह क्या यार? अरे, पहले बियाह हो जाए तो नेगवा ले तू। सुना, बताओ तही, तनी समझ निकले, नहीं ठेका बंद हो जाए। पैसा दे दे, हम निकल के अरे यार, जितना का हम खर्चा कर, दिक्कत नहीं है। हाँ, अब की नेगवा में का देबू हमका? चलो, ठीक है। का लेबू? कुछ बड़वा रहे जी। अब हरदान कुछ ना कहत रहे, कुछ देखा, जौन आटे तीन भाई के बियाह भा, चौथा भाई के आटे, जौन दे देत रहो, खुशी खुशी ले लेत रहे। लेकिन अब की लेब ना, जान लो, छोट मोट चीज, बड़वार। अच्छा, ठीक है, तोका बड़वार चाहिए ना? हाँ। तो रुका, तोका बड़वार देते हैं। ले, ये मुसरवा ले ले, ये बड़वार है। जा भौजी, तू कैसन बाटू? ए, तू बड़वार दे बरे बाटे हमका। ए, तू बड़वार मांगत, ये बड़वार ले। नहीं, तू ले जा, अपन मूसर, आंसू, बेलना, पीढ़ा, हमका जरूरत ना है ना। हमार भाई का सदिया हो जाए। तू रहा दे, दीदी रहा दे, कहत ही। हाँ। तो तोका मूसर देते हैं, हम इनका पूरा कटहरो थमा दे। हाँ, दे दे, भैया इनका। हाँ। जैसे हमरे साथे करत नहीं, वैसे सबको देखे रहा जा। लेकिन तोहरा कौन भरोसा करी? आज शादी हो जाती है, तोहरा मेहरारू आ जाए, वो वही कहे। टाइम चले लग जा, तू बदल जाए भाई। नाही, ऐसा नहीं है। जानी थी, जैसे ये बोलत ही ऐसे तो हमें रघुआ बोले, जानता है? अच्छा बात है, चलो फिर अब निकरी, निकरा। हाँ, चली, निकल। चलो हो। हाँ, चला। हाँ? ना भाई, देखत ही, हाँ भाई, देख। चला ना, बहुत अफनात, हाँ, कब्बे से का पड़त बाटे। अरे, चल। नहीं है ना, तो फालतू ना बोला करा। समय हो गया है, निकरा। चला। अरे, मेहरारू पावत है, छटपटात ना। ज्यादा प्यार ना खोज नहीं, ठीक है। और सेटिंग सब जने करो, कोई दिक्कत ना रहा। हैं? वैसे तू बेइज्जती करोगे, हमका लागत है। तू देखा थे सारा कपड़ा गंदा कर दिया था। बस। अरे, तू ई पगलापन करने लागत है। अबे चला बस करा, चल रे, बंद करा बाजा, ए, ना चला बराती। चला। ले जा, ए भाई, ले जा। ए, ए, गोला बारे हो, सुना तो। लेके आओ, जल्दी चलो। ए, भैया, आवा, यार, ए, इनका गाड़ी पे चढ़ा। यार, डीजवा वाले उनका यार, हुआ कहीं पिया तहाँ दारू। यार, चला आवा यार, हमें बात, डीजे लोग उनका बुलावा यार, जल्दी। चला निकाल लेना भाई। भौजी, इनका समझौतू काहे ना तू? चल दे, ले भी दोस्त सब आई हैं, खड़ा हो। चलो, चलो, चलो। फूलों के माली देखा तेरी गली। देहू, देहू रुपया मैं खोलो केवाड़ी तेरी गली। लागी तेरी भला करे गंगा जी। गंगा जी तेरा भला करे गंगा जी। जैसे कपड़ा पाई के नरिया, वैसे बिटिहनियन के मुँह करिया। देव खोलो, खोलो केवाड़ी, देखो तेरी गली। जैसे खपड़ा पर के नरिया, वैसे भौजी के मुँह करिया। देहू, देहू रुपया, मैं देखियो तोरी गली। खोलो, खोलो केवाड़ी, मैं देखो तेरी गली। देहु, देहु रुपया त खोलब केवाड़ी तोरी गली। आज हिम्मत होत केवाड़ा खोलवा लू। खोल देना तो हम गरिया देबे। हम बिना 500 रुपया देबू तबे गेट खोलब ना, आज ऐसे दिन भर बहरे खड़ी रहबू। अरे खोल दे, नहीं देखो करम बाकी ना लगाऊंगा, फिर भैया को लावे पड़े तो का। हम कहा था तोरे हिम्मत हो, तू खोल के देखावा, रुपया दे, देखा खोल दे कि नहीं। दे दे, का गरिया ही सब बाटे, नाहीं तो बहन का बताई। अच्छा चलो निकलो, ठीक है, दे भैया। अरे पैसा दे। अच्छा रुका। दे दे तो खोलिए। ले। पहले दे तो खोल ला। ले पकड़ा। ना फिर बंद कर दे जैसे खोले। अब फिर गरिया दे, सोझ है सोझ। अरे तो हम गरियावे जानी थी, तू ही सब नहीं गरियावे ना जान, तू ही जान लू। अबे बचाए चलता ही। हाँ। अबे आधा बराती ही है ना। हाँ, ये हमहू जानता ही भैया, अरे तो क्यों क्यों बाटन गाना है ना? बताऊ बरतिया बरते गए, बेटा हनवन भाड़ू बहिनी। नहीं। भागा, हम अपने बेटे हाँ, यहाँ भैया हमरे गरियावत हैं। बस तो कहा संभाल देंगे ना। हेलो, कहाँ बाटे? हमरे माई बाबू माँ जबरदस्ती बियाह करत, हम बियाह उआह करब उरब ना हमें का। हाँ, तू जौन करता सब ठीक करता, लेकिन हम जैसे हो वैसे लोकेशन तोके बताउब हियाँ का। हाँ, ना हम आपन जान दे देब, बता देत ही। हाँ, जितना जल्दी हो सके उतना जल्दी करा। हमका अपने साथे लेके चला हियाँ से, हम हियाँ रहब अब ना, हम बियाह ही ना करब बस। ठीक है। देखत हा, कौनो इज्जत है? अब अहिने से संकेत मिलत है कि बियाह के पहले ही, समझत है, कौनो इज्जत नहीं है। रसगुल्ला धइके चला, पानी पे बा, कौनो इज्जत ही नहीं, पानी उनी कौनो ख्याल ही नहीं है। का बा यार, देता हम पानी, एमा हम पीबे ना करबे यार, हटा यार तू। 1 घंटे से बैठा यार, रसगुल्ला दे के देता है, कौनो इज्जत है? हम ना पियब यार पानी, हट जा। का भा, का भा, का का वटई करता है? का वटई? हम खिचड़ी ना खाबे पहले बाबू। सुन ले, पहले सुन ले। देखा बेटवा, सुना, दूसरे के दुआरे आया, ज्यादा नाटक ना करक चाही। घरे जौन करत है, उ बात कुल दिन लेके आवा करा। नाटक ना, जबरदस्ती शादी कर, हम शादियाँ ना करो, हट जा। पहले सुन ले। कुल सुना पहले। पहले सुन ले। स्टील के फूले टाठी मिला थे, ये हमें का बात है, आई रसगुल्ला इठी दे हम। अरे, का भाई तू एक हंडा रसगुल्ला खवैया, हाँ? हाँ, यार, रसम बनावा जात है, अबे तोका भरपेट ना खाए के मिले। भरपेट ना मिले, भरपेट ना मिले, कौनो इज्जत ही नहीं है। अरे दुल्हा ही एक दिन खातिर बन के आवे। अरे 4 दिन बाद अब कोई इज्जत ही ना होए हमारी। साला ठीक है बाबे, मौके पे है, काम ना गड़बड़वाओ, नहीं बड़ी बदनामी बेइज्जती हुई जाए। अरे चार मनई बदनामी हमारे हो जौन यार दोस्त आवा है, का इज्जत रही हमारे? अरे तो यार दोस्त आवा है, सबको समझा लीन जाए, काहे परेशान है? राजू नहीं के, तो हाँ, ये काम अब देखा, नौटंकी दुआरे दूसरे के जिन करा, जैसे इज्जत से आया है, वैसे इज्जत से जौन कुछ पावा, ले ले, अपने घरे चला। लड़कियों तोहका मिलत है। देखा बेटवा, जैसे होत बा, एका सब हो जा, ज्यादा इधर उधर बात जिन करा, हियाँ होए बड़ी बुराई, समझत है कि ना? और हम चलते ही बैठे जनवासे में, और तू दिक्कत जिन समझा, ठीक? अरे बैठा, आराम से बैठा, सब मिल हाँ, जाए, परेशान सब मिली। बैठा रहा। अरे शुरू से पता लाग गा, का दे दिए ओकर। अरे तो रुक बे, धीरे धीरे मिले, सब इकट्ठे तो बोला आंटी। का भाई पुरान धुरान सामान लग धई देत हमरे खोपड़ी में, का बा बियाह करत हा कि कौनो टेंट के सामान धरत आई यार? एके मतलब सामान पुरान मिले, मेहररुआ पुरान मिले, हम बियाह ना करबे। ई साला बार बार नाटक के बाप का बताई, हम बड़ा गजब परेशान कर जाए बा। ना करबे, रुक जा, कहा कि हम ना करबे। फिर नौटंकी छोड़ दे, हमरे साथे धोखा होता फिर नौटंकी के हाथ। नौटंकी ना है, बतिया बार बार समझावत है। का बात है? बार बार समझावत है, चार मनई के सामने बेइज्जती जिन करा, समझता है कि नहीं? जौन जैसे होता है वैसे हो गया। हैं? अरे, बैठा बनाई के। जा, बैठा, बैठा बनाई के। या करे, यहाँ का तो पता नहीं का वा करत हमरे साथे। शांत बैठा। राजू नहीं के दौड़ दौड़ हमका ऊपर नाटक मचाए रहा था। बैठा, बैठा। खा भैया, खा। खा। का खाई? का बा? जितना सामान तू देहे, का देहे यार? जितना सामान देहे, ऐसे ज्यादा तनौनी पटौनी मिल जात है, ऐसे ज्यादा। भाई, बहुत गरीब मनई यही जानता है। अरे गरीब है। ठीक है, जौन हमरे जुआ जुहान बा, सब दे देता ही। ला भैया, वो दे दे। हमारे से भरपाई कर सब। ले, दे। ले। ले। यह देखा, यह देखा, यह देखा। ये ठीक। दूसरा रसगुल्ला ला के दे दे। हम कहा थे। खा, खा, खा ले ना, वो खा ले। एक ठी रसगुल्ला दे रहे हैं ना, अरे वो खा नहीं खाए, जा। एक ठी रसगुल्ला निकाल, वो खवा देन। मतलब इज्जत एकदम मारुन माटी मिला देना मैं। नहीं खाए ला, तुहिन खाए ला सब। यहाँ रिश्तेदार ससुर ना खाएंगे, खा तुहिन खा। जा तो का बता नहीं ना। बता का हो यार, तू का बता दे, का दे यहाँ? कौन हमरे बाप वो देत है? हट गया नहीं, लेड़ी कह दे हमका, ओका खाओगे तू यार। एका लई जा यार, हम कहती बोकड़ी छकड़ी ना लेबा हम एका। ला जी भैया, रात। इनका ना चाहिए तो रात। मतलब सब ये जोन दे हैं, जाते हैं तोरे बाप को बुलावे, नहीं खिएंगे तो का। दुल्हा के बहिनी बड़की हीरोइन, दुल्हा के बहिनी बड़की हीरोइन, उ तो राखाई दूगो भतार, काहे खिसियाला हो, खाला खाला हो खिचड़ी दुल्हा, काहे खिसियाला हो, जब रहल एतना गुमान, काहे घरे आया हो। दुल्हा के बुआ बड़ी छछंदी, दुल्हा के बुआ बड़ी छछंदी, उ तो हेराई। हम कहा थे बिल्कुल ना करिए भाई, बुआ महतारी बहन कर, रुक जाए, हम ना रहबे अब। एक तो सामान करते हैं, गाली देते हैं। हाँ, भाई। रुक जा, हाँ, भाई। ना रहबे यार, बाबू, तोहरे रोके ना रुका। शांत से, शांत से। ये मेहरारू कैसे गरियावत है? रुक जा। नहीं, जा, जा, तो। के सराजी के, रुक जा। अरे, रसम आटे। अरे, रसम के बाहर, रुक जा। हम ना रहबे। मैं, रुक जा, हट जा, बताई, हट जा, अब छोड़ा। हैं? ना, तू ना मानबे, हैं? हम ना रहबे। हैं? रहा चाहे जे रहा। अरे यार। जब से आया तो नाटक के रहा। दुल्हा के माई बड़की सेठाइन, दुल्हा के माई बड़की सेठाइन, रातो दिना भरई गोदाम, काहे खिसियाला। हाँ। गरियावत, हाँ, ये रे, तू आ, अरे, दुआरे बेइज्जती करावत है, हैं? गरियावत ना तो गरियावत है। बेइज्जती धमाए करा दे हैं, तो भगवान भी गारी पाए रहन पगलऊ। समझा करा, पहले समझा करा, देखा। अरे भगवान गारी पाए रहे, हम कैसे गारी ना रहा? पहले सुन ले बेटवा, देखा, अभी है तो गुस्सा लाग मार दिन, अब देख ले, ये तो चार महीने के सामने बेइज्जती न होए। हैं? मुँह देख, देख ले। तू अपन मुँह देख रहा शीशा में। कावा हो, कावा ही करता। अरे कावा नहीं यार। हाँ? अब कहा था मूड खराब कर दे, नहीं जानत हो तो। ये सब कावा करता। हाँ। अब गाड़ी में भैया, अरे भैया ना भौजी, एक तो सामान कम है। दुल्हा काहे खिसियाला हो। गरियावत यहाँ बहुत सामान दे। भैया, ई रस्म होत रहा। चुप रहा भाई, चुप रहा, चुप रहा। यार, गाँव के रसम आटे, ई सब दिन ना पउबे, आजे होता है, बिहान ना हो गया। समझा करा, हैं? जौन हो शांति से विदा विदाई हो, चली घरे। तू जब से आया है नाटक फाने है राजू नहीं के। अब हमरे बीच में शांति कहाँ आई? रुक जा, शांति कहाँ आई? अरे वो शांति नहीं। धैर्य, धैर्य रखा। धैर्य, धैर्य, पेशेंस। वो शांति ना है, मतलब कि तू धीर रखे रहा। हाँ, पेशेंस रखो, पेशेंस। हाँ। मनीषा, चाहे जितना परेशानी झेले के पड़े, लेकिन हम तोहार शादी न हो देब। जीवन भर के साथ निभावे के वादा हैं, साथ निभाउब। शांत रहा, शांत रहा। बाबू बिट्टी भाग गए। का? पीछे, पीछे। का बा? देख, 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 का भाग? देख, पता कर, पता कर, पता कर, देख। कहाँ गए? देख, भले भाग, दाहिने बाएं होए, देख। भले भाग गए, हम तो तानी भले भाग। का भा? देख भाई। हम आऊ पाएंगे छुट्टी बियाह से। नहीं, नहीं, नहीं। हम वैसो नहीं करवैया रे, ना कर, बहुत सही भाग गए। अरे हो, तो दाहिने बाएं हो। दाहिने बाएं ना, रुका, ना, ना। अरे यार, बैठे का मतलब है? बैठे अंदर। अरे, खड़ा हुआ, खड़ा हुआ, खड़ा हुआ, खड़ा हुआ। हम कहा था, सुना, बैठे का मतलब है? नहीं, नहीं, अरे, हम देखत ही ना, अरे, दाहिने बाएं होए कतो भाई। अरे, का दाहिने बाएं? भाग ये पकड़ नहीं पाया, अब का देख पाया? तू, अरे यार, मारा तू बेइज्जती करा, जाए के यार, पता नहीं लगा सकता यार। रुक जा। पता न लगा बा। नहीं। पता न ले, ये सुना। पहले सुन ले, इतनी रुपया खर्चा के ही। सुना। गाड़ी घोड़ा आए बा, बाराती इतना आया, कितनी बड़ी इंसल्टी हुई। इंसल्टी जाए भाड़ में, दुलहिन भाग गए, एक काम करा। हाँ। कुछ हमका दुलहिन इनके, मतलब इनके बिटिया चाहबे ना करी, इनसे चुपचाप हमारा खर्चा मांगा बियाह के बस, डीजे, गाड़ी घोड़ा कितना खर्चा बा। खर्चा भाई इनके दुआरे पर दे दे। नहीं, हमका, नहीं तो दुलहिन लायक दे, नहीं तो खर्चा दे, नहीं, बस, नहीं, दुआर ना छोड़ा। तो ठीक है, फिर नहीं, हमका, हाँ, खर्चा, उनका बुलावा। हाँ, बुलाओ, उनका बुलावा। हाँ। बुलावा, मेहनत पैसा कमाए, शादी करत है। आवा, हियाँ आवा, पहले बात समझा। हाँ। ले, आ, सुना, या तो हमका दुलहिन लायक दे, हाँ। या तो फिर हमारे जितना खर्चा बा है, 4-5 लाख रुपया, ओका वापस करा, समझता है? नहीं तुरंत हम ये कंप्लेन होए, जानता है? आज वही हमहू जानते हैं, लेकिन समय दिया भाई, एक अरे समय का दी, पैसो से हाथ धोई, दुल्हनो से हाथ धोई। 1-2 घंटा चली समय देबे। का 1-2 घंटा? चला हम तो दे दे, दिन भर के समय दे। हाँ, चला। पैसा चाहिए हमका। लेकिन दिन भर यहाँ बिना खाए पिए बैठा रहे हो। हम भूखा मरब यहीं। हम दुआरवा ही अनशन डाल देबे, लेकिन हम ना चाहिए, हमका पैसा चाहिए, पैसा चाहिए, नहीं दुल्हन लाइ के दे। चलो ठीक है, ठीक है, ओकर व्यवस्था हम करते हैं। चलो सुन लिया, अब झंझट जिन करया, जब कहा तहाँ व्यवस्था करा, दिन भर एक समय ले तहाँ, तो चला वहीं जनमासे में है झुरा, सब होए। चला बैठो। जानत हो तो बहुत पगलेंटी है, शुरू में से मारा नरक कइ दिया, आखिरी तक बेकार होई गए सब। आखिरी तक बेकार होई गए। शुरू में जैसे न तू बियाहवे तय करता, हमार पैसा कितना खर्चा हो गया। ए, पैसा दे तू, दू जने दारू पैसा दे। बियाह ना, पैसा ना, दारू पैसा दे, 500-500 दे। सुन। जब हमार शादी नहीं बा तो तुम्हें पार्टी जश्न मनावता है। हटा यार। पी ला, पी ला। अब तो तू फालतू में बात करता हो ना यार, दोस्त से तू पैसा मांगता है। देखी ना सनम मार डालेगा गम। दिल जो टूटा तो अरमां बिखर जाएंगे, याद रखी ना सनम मार डालेगा गम। करे, इतना चला, चला भाग, चला। हाँ। यहाँ रहब नहीं पड़ते, चल भाग। तो पैसवा, पैसवा कैसे होए? क्यों गाड़िया घोड़वा के है? अब तहार जिम्मेदारी, हमका पैसा लाग दे, बस हम नहीं जाने, चला। हमार जिम्मेदारी है। हर गोर मिलैया काली मगर छिनार न मिलई मेहर। कुछ ना, कुछ ना, कुछ ना मनीषा, प्यार में इतना झेले के पड़ते जानती है, हाँ? हाँ, हाथ गोड़ तोड़ दो, ओकर बाद करे प्यार में झेले के पड़े। एक ना तू भाग चला, सब कुछ हम झेल लेब, सब दवाई करा देब, चला भाग यहीं से, नहीं जानती है, बवाल होई चीज। चला। 1 मिनट रुका मनीषा, 1 मिनट रुका, हम गाड़ी स्टार्ट कर लेबे, जैसे इशारा कर फट जाके बैठ जाओ बस, हाँ?